सुशील पतोह पाके हम बहिनी अबकी धन्य होइ गएन, धन्य। गंगा नहा लेन मोर बहिनी, इतनी नीक पतोहिया पाए ही। सही में अम्मा, हम तो जानती ना रही सुंदर पतोहिया तू पाइ गए बाटू। अरे बहिनी ललका, तुसे हम काव बताई, हमार पतोहिया इतनी नीक है ना, रात के बिना हमार गोड़ मीजे सोवत नाही, जानती है। और जब तक हमका खवाए नहीं देत अपने हाथे से, तब तक हमार पतोहिया खाना ना खात है। और तुसे हम का बताई बहिनी ललका, इतनी संस्कारी पतोहिया तो कहूँ हम जिंदगी में ना देखे न अपने। ये ललका भौजी, तू जानतू ना, अम्मा हमार एनहन बीचे ना पतोहिया के प्यार में पागल होइ गए बाटी। 4 दिन से पतोहिया का आवाई गए, इनका 10 दिन बनाए खवाए दीस, इनका गोड़ दबाए दीस। अब हमें सबका एकदम से भुलाए गई, जानती है? न जानी कौने भिखमंगा घर के बिटिया आटे, ओकरे एक ठी पलंगा खटिया ना जुहान, ओकरे एक ठी पलंगा खटिया जुहान हुए, इनका गोड़ मीन दे, इनका लगे थरिया में खाना परोस के दे दे, वही तने फूली मारती है, गुमान में तनी चूरियां है। यक्का कुछ लइके आई नहीं ना, कौनो बड़े घर के बिटिया लाई होती तो हम कहत हई मारे के धन के मारे सामान के घर भर जात है। ए भगवान, ई का सुनित है दादा हम? बूढ़ा तोहार बिटिया का कहती है तोरी पतोहिया का? ये ऐसा कैसे हुआ था? सास इतना मोहात है, अब बिटिया तोहार देख के जरत है तोरी पतोहू का। कौनी मॉडल या तोहार पतोहिया, तनिका बलौ तू हम देख लेत बहिनी। ये ललका दुलहिन, तू जनतू ना, ई भतार काटी हमार बिटिया जौनी है ना, ई जौने दिन से हमार पतोहिया डोलवा पर से उतरी, तब से हमारी पतोहिया के देख के जलती है, ओका देख ना मांगती है। अगर दे, तू ही बतावा बहिनी, अगर बड़े घरे के पतोह लाइत, तो वो अपने गुमाने में चूर रहते, हमें एक लोटा पानी ना देते हूँ। का तो तने बड़े घरे के बिटिया तने धन लइके आई, तुम्हें बनाइत खवाइत ताई हम आई यही करे तो टार, ये से कहते जानती है, हाँ? यही के ताई हम गरीबे घरे के बिटिया लाएने। आ गरीबे घरे का भले कुछो ना लइके अइबे, लेकिन इज्जत मान सम्मान तो बाय करे लगे, जानत तो बाय सब चीज, सबका छोटे बड़े के इज्जत मान सम्मान करे। इज्जत करती है माई तोहार पतोहिया, देखत है इतनी इज्जत तोहार कई डारती है। पतोह के इतना उ बखान के है बाटी, चाहे बिटिया चाहे इतना कई डारे हुए तोरे साथे, ओकर बखान कबो ना कहे बाबू, हमारे कबो बखान की हो कि पतोहिया के बखान इतना करती है तू, आ नाई? अरे अम्मा, अपन पतोहिया बलौ तू तनिका देखी त कैसे बा तोहार पतोहिया, केतरी नीक। इतनी जिद करती है ललका दुलहिन त मलाइन दीत है। और अबहीं हम देखवइया ना न अपने पतोह केहू का। कल नहीं परसों के बहू भोज करई है, बहू भोज, वही में सब मेहरारून का बलाइत। अपने पतोह के हाथे बनावा खाना खवाई सबका, और वही बहाने हमार पतोहिया सब ही देख तू। लेकिन जो इतना जिद करती है ना, तो सबका अब तू का ये तू का दिखाई दे, और सबका फिर बाद में दिखाऊ। अच्छा अम्मा, तहार पतोहिया जौन बा, हमार जेठनिया त लागे। का तहार बेटौना हमरे मन से रोज बड़ा है कि छोट है? मैं जान त बड़ा है, त हमार जेठनिया भाई। ये ललका दुलहिन, तोहरे आदमी से हमार बेटवा बहुत बड़ा आटा है, लेकिन बियाहवा ओके करत ना रहा उ। उ कहे, हम जब तक सरकारी कहूँ अम्मा नौकरी न पाई जाब, तब तक बियाह न करबे। यही तो ना करबे बच्ची, बियाहवा का करी, बहुत बियाहवा नाही नाही कह दी, नाही नाही कह दी। अब जो कहूँ पाई गए ठिकाने से, तो वो अपने मेहररो गवहिया ली। कहे से, "अम्मा, हम जहाँ हम कहब, वहीं हमार बियाह कइ दिया, हम धने से और वैसे हमसे मतलब ना है, हम नौकरी पाई गए, हम परी मेहरता जौन जौन कहे, तौन तौन खरीद देब।" हम कहें, "चला ठीक है बेटवा, जहाँ तोहार खुशी होई, हमारो खुशी।" अपन गए, अपन पसंद कीन, हम कहें, "हाँ, मैं ठीक है, पतोहिया, बहिनी हमार बियाह होई गए, हमारे बेटवा के बस लेके चली है।" तो बढ़िया बा, बूढ़ा चट मंगनी पट बिया। हाँ, तो वैसे है ये ललका दुलहिन, अब मंदिर में बढ़िया कोर्ट से शादी भय, और वहीं से विदा करवा के लेके चली आन घर, जाएंगे ना लड़की लड़का के महतारी बाप आई गरा, अब हम कुल घरे यहाँ से चला गए रहने, अब अपन जो ना हुई बियाह भा, लेके लिया के चला आन घरे सब वही कुल घरे। अब सोचित है वही बहू भोज के दिन सबका नेवता हकारी घुमाए के, सबका जौन है वही लगे बेटा पतोह कथा वथा सुनवाए दीत, और जौन है सब बकायदा बढ़िया गाँव टोला मोहल्ला सबका नात बात खवाए दीत, पूरी होई जाता, वहीं बियाह होई गया ना, सब होई जाए वैसे। ई ना कहे के लागे भगाए के ले आए फलाने मेहरारू, सरकारी नौकरी करत हैं तब वो पूरी न खवाए। अब तो बढ़िया बा बूढ़ा तोहार। चला भले बा पतोहिया बलाव, अच्छा देख ली, जब बहू भोज किहू तब किहू। तब कहता बहला, देख ली तनिका तोहार बिटिया जौन कहतिया पतोहिया नीक नाई ना, भिखारी घरे के बिटिया आ, देखी त पतोहिया केतरी सुंदरी है, तोहार बेटौना हेर के लावा बाय। हाँ, हाँ, बहिनी बलाई ता काहे हड़बड़ानी है तना, बलाई ता अपनी पतोहिया के देख लियो, कौन है हमार चिंता बा का हमार पतोहिया लूली लंगड़ी बा, कि केहू से कानी खोदरिया है, केहू के सुंदर मुंदर नाई ना। आ बड़की दुलहिन, बड़की दुलहिन, अरे तनका हियाँ आवा त बहिनी, आवा तुका केहू देखे आवा बा बहिनी। आवत ही अम्मा। हाँ, आवा बिटिया, जल्दी आवा। हाँ अम्मा, काहे के बलाई हो तू? हम कुछ लउ के ना आयन, कुछ मांगी हो का? अरे नाही दुलहिन, कुछ मांगे वांगे ना, तुका बलाइन एक ताई कि हे ई ललका बहिनी दुलहिन जौनी आई बाटी, ये तहार देउरान लागे, गाँव का यही। ये तू का बलाई देखे ताई, कहीं अम्मा बला दे तू बड़की जिज्जी का देख लीत। हम कहेन ठीक है बहिनी, बला दी त अपन पतोहिया देख लिया। अच्छा, ते बहिनी हमार देउरान लागे का अम्मा? चला घर में ना न देउरान, हमरे टोला मोहल्ला में तो बाटी भला, बढ़िया बाटे अम्मा। अरे बड़की जिज्जी, तू तो एकदम हमारी नैया बाटू। जानी ना परत कि भाई तू काल आई डोला पर से उतरी हो। एकदम हमारी सबकी नाई बोले बतलाए बाटू बड़की जिज्जी। तब ते अम्मा कहती नहीं हमार पतोहिया बहुत अच्छी बा बहिनी, तोरिन सबकी नाई बोले में स्वभाव बढ़िया बा, ज्यादा घमंडी समंडी नाही ना। अरे बहिनी, अरे ये तो अम्मा जब से हम आएन, हमारे अम्मा जतने हमार बखान कइ दिए वतने थोर है। न जानी हमन का काव कइ दीत है बेचारों का। सिर्फ बना के खाना खवाए दी थी, संझा सुबेरे किंचा गोड़ हाथ किंचा दबाए दी थी, बस ये तना करीता है। तब वो अम्मा हमार न जानी कितना हमार बखान डालती हैं, न जानी कितना अच्छा काम करीता। कोनो अच्छा खास खाना ना बनाई बहिनी ललका, यस यहाँ है अम्मा हमार। अम्मा ना हमार सास नहीं, हमार अम्मा ही जान दे। आए के हमें मिल गई हियाँ हमरे ससुरे में। गजरी कैसे पियंदी पतुआ पाई गए हैं हम आई हमार, वही मार बखान करती हैं बखान। यह माना कहत है घर छोड़ के चली जाई, कबो ना आई कबो, है ना आई तो तनी गुस्सा लागत है कि हम काऊ बताए दी। सोचे रहने हम आपन कौनो प्लान बनावे का, पतोहिया लाई के तो और इनके पासा पलटि गा बाटे। हमार तो सब लागत है प्लान में पानी फेर दई है। हमार माई यस यहाँ है। देख लिया जा भैया बहिनी हरा, देख लिया जा तुहू। ये हमार भौजाई यही, मोर जी से जान पड़ता है, चार लड़का का माई यही, चार लड़का का माई। वही परवेन के बियाह होई किया बा, डोला पर से उतरी है, देख लिया जा। ये यही हमार भौजाई, ऐसे भौजाई आवत ही नई दुलहिन, ऐसे से बाटी। देख लिया जा भैया बहिनी हरा, ये नईकी दुलहिन यही, हमारे भैया के मेहरारू। केहू कहे जान पड़ा दू चार लड़का के माई ठारी रहे, मोट के गदहियस बाटी। न जानी कौने शकल पे हमार भैया इन पे लोभाई गए, हमारे को तो कुछ समझ ही न नाही आवत है। सोचत रहन यहीं रहबे, भैया कमाता है, सरकारी नौकरी पाए हैं बढ़िया, और अम्मा के अपने बनाओ खवाओ, और कुछ बनाए लेबे यहीं रह के, रुपया पैसा 4-6 लाख अपने नाव जमा करवाए लेबे भैया से। फुसलिया फुसलिया भैया भाई हमार कहा करा थे, लेकिन अब का होई? अब तो भैया मेहरारू ला लीन, अब तो मेहरारू काम करिहैं कि हमार कहा करिहैं? और मायू हमार पतोहिया के गुण गइहैं कि हमार गुण गइहैं? ये तो देखत तब आओ, महीना साल न 6 महीना, न महीना न 2 महीना। काल है आई, आज जान पाते से पूरा ऐंठ भय बाटी। ये से हमसे बोलत बतलाती हैं। सास पतोह गुणमिंत्र होई गई, बिटिया कौनो कदरी नहीं न ए घर में। तो का फायदा बहिनी हमरे रुके नहीं है। तो दुलहिन खाना वाना बन गया कि नाय? बनाए हो तो चला परसा खाई फिर आई। अरे अम्मा, खाना बन नकचान बा, पूरी छाना के बा, आ पनीर और चावल उतार के बनाए के रखे ही। तू गोहरा ले ना लो, पूड़ियो बना ली, तो गैसे बुझाए के तब आई ता दौरी। हम कहीं जाई देखी तो अम्मा काहे ता गोहरावत हैं, तो चली आए अम्मी। जल्दी से बना दिया पुड़िया, तो फिर आई बहिनी खाई। और कहाँ गए बनवारी बेटवा? अहाँ घर की नाय? नहीं, नहीं, अहाँ अम्मा सोवत अहाँ कमरवा में। हम खाना बनावत रहे ने। अम्मा फिर हम जात ही आए। नहीं, नहीं, जा, खड़ी न हुआ, जा, दुलहिन बनाओ, जल्दी से आवत ही हम। हाथ गोड़ धोए के परसे रहा। हे भगवान, बहिनी, मेहरारू छोड़ के घर से बहिरे नहीं निकसत है। यस बुढ़ौनु मेहरारू पाए गे। चला भला बूढ़ी गाड़ी हड्डी त लाग गए, बुढ़ाई गए त बियाह कीन। इहो कोनो बियाह करे के उमरिया बहिनी? हमरे सबके मनसेधुन से केतना बड़ा है, तब से एक एक दो दो लड़का के माई बन गए हमरे सब हियाँ। अब बियाह किहिन, जा तेरी मनई के भला करे नहीं के। ए बहिनी ललका, का बा मुँह बगलिया कैली हो? हमार पतोहिया नीक नहीं ना का? अरे नहीं अम्मा, तार पतोहिया तो सुंदरी नहीं है, सब कहेंगे तार पतोहिया नीक नहीं ना। हम जौन है अम्मा का बताए थी बात कहवैया ही तो कहा तो हम कही नहीं इतना। कौन बात ये ललका दुलहिन, कहा कहा, का कहवैया है? अरे अम्मा, हम यह कहत रहे ना, पनीरिया पुड़िया हमार बड़ा जोर खाए के मन कहता, कहतू तो चली तो हमहू खा ली पनीरिया पुड़िया यार तोरी खिए। अरे काहे नहीं ललका दुलहिन, चला जा हाथ गोड़ धोए ले, चला खावा जा। चला ठीक है अम्मा, तो चली तोरी पतोहिया का बनाई पनीरिया पुड़िया खाए ली तो वही लागे जाई। अरे हे फूलमतिया, फूलमतिया, का बैठी है मुँह टेढ़ कइ के, हैं? चल के खाना परसुआ अपनी भौजाई के साथे। आई ता गोड़ हाथ धोए खाई हमारे सब ही। समझियो? और नाही तो ना करे के जा अपने अपने ससुरे। हमारे घरे खाना बनवाई आएगी। और हियाँ रहबू तो कार करे के पड़े, जान गऊ? फ्री में ना खाए के मिले। एक बात बताई अम्मा, हमका चिल्लायू ना, जा चिल्ला अपनी पतोहिया का। ज्यादा करबू ना हम जाबे ना कर परसों खाना खाना खाता है। एक आज जान लिहू, समझियो? चिल्लात हियाँ बड़ी आई बाटी हुआँ से। अरे हे हमार करेजा, तनका हियाँ अउतू हो, खाना बना लिहू तो का बैठी रहत है ओमा। अब अम्मा हियाँ परोसू, खाना बन गया बा, ढाक वाक दिया, चली आवा। तुहू बनवारी जी गजब हा। देखत हा, का जानी का तुहू बलावत हुआ। अबहीं तोरे लगे बैठब जी, देखे कहे उहो जौन है कि हे गजब दू परानी यक्के खटिया बैठा बाटे। ही ठीक बा, हम तोरे लगे ना आउब, जान गया कि नाहीं? मनई देखे त का कहे हमका। पहिले ई बतावा, आवत है कि ना, कि हमहीं आई तोहरे लगा, तोका उठाए के लई चली? का जानी का दुनिया भरे का ढोंग लइके चलत हू। हमहीं सब ना आउब, जान गऊ कि ना? चुपाई मारे चली आवा हमरे लग का। आवा ना, हम आवत ही। मारे आभार के है यहाँ। आई गई हमार करेजा, सही में कहत ही, तोका छोड़ के हमार कहूँ गौना देसवा ना निकसे के मन कहत है। यही चाहे दुर्गा से ड्यूटी बंद कर दे जाब। अबहीं जाब ना 10 दिन टहले ड्यूटी करे, जान गऊ। तू गजब हा बनवारी जी, का जानी का हरदम रोमांटिक मूडे में रहत है। जब तक वही नई नई यही ना, तब तक बहुत ज्यादा प्यार जतावत है। जब पुरान होइ जाबे धीरे धीरे, तो वही लागे तुहू जौन है बदल जाबा। तोहार देखब घबरा ना, केतना तुम्हें बाद में मयात है। अरे तू देख लियो जौन देखे के हुए, घबरा ना, एसे ज्यादा ही मुहाब, एसे कम ना मुहाब तुहें। पुरान होइ जाबू तबो, काहे कि अपने मनपसंद लावा ही तोका चुन के, समझियो? ऐसे ना लावा ही, जौन तोका मुहाब ना। एक तार लव मैरिज शादी केहेन, समझ गयू? कोर्ट में जाए के मंदिर से शादी केहेन। ए ओ दुल्हनिया, दुल्हनिया, अरे कहाँ गऊ बहिनी, खाना परसा आइत है। देखा बनवारी जी, अम्मा आई गई, चला परसी खा सब जाने, हियाँ बैठ के बतलान भाई। चला खाई, मार खाए खाए अकच के ही बाटू। खाई का? तोहिन का देख के हमार पेट भर के बाय। काओ, पनीर पूड़ी खाओ? पनीर पूड़ी तो तुही ठहरी बाटू हमार। जितना तो ओका न खाबो, ओके दुगना पेट हमार तोहिन का देख के भर के बाय, जान गऊ? ता बनवारी के बाबू, हमार पतोह केतरी संस्कारी पतोह बाय। एक ठो तहार बिटिया बाटे, इनका ना मन कहत कुछ करे के, कहेन जा अपनी भौजी के साथे कार करा लिया, तो ये आके बैठ गई खाए। ये नहीं सोची कि ला परसू वाली बेचारी अकेले परसती है, कुछ नहीं। बस खाली इनका बना बनावा मिल जाए, खाए लिए, चले हलवारी घूमे। इनसे कह दे जा, चली जा अपने ससुरे, ये गुन जइहे वहीं देखइहे अपने सास नंद का, तो समझ में आए। अरे बनवारी के माई, उ तो हम देखती रही, पतोहिया तो नीक हमार बेटौना छाँट के लावे बा बढ़िया, लेकिन बिटिया जौन है ना, ये बिटिया ना कद्दर ये है, एके कार करे के ना मन कहत है। ऐसे ससुरे में जात है, ऐसे करत है, तब एक सास वाला हम देत है अपने सबका, तब एक महीना हुआँ रहे तो साल भर हियाँ आके टिकत है। जो साल भर के बाद जाए तो एक महीना में हुआँ परलय होइ जे एका रहत। एका अब लावे के नहीं ना। अब पतोह आइ गए, अब अपने सबका बनाए खवाए, अब ये जाए अपने ससुरे, इनके जरूरत ना है नहीं रहे का। जानी बनवारी के माई, जब तक हियाँ रखबू तब तक ये सुधरिहैं ना। अरे अम्मा, तू कहा तो बिहाना लइ जाई फूलमतिया के ससुरे के आई। अब तो हमार मेहररुआ आइन गे, तोका बना के खवाए बढ़िया बढ़िया आइटम पे आइटम। गोड़ हाथ तोहार दुइ जने के भींजे, का दिक्कत है? का बहिनी फूलमती, तोहार अम्मा, बाबू, भैया सब तोहरे भौजी के बस मा होइ गए, जैसे कौनो जड़ी बूटी सुंघाए देना बहिनी। तोहार भौजी, ये तोहार सब ही एकदम से उतार कइ देहे। वही तक का सबका बनाऊ खवाऊ, सब तोहार सब भुलाई गए, जितना मेहनत करत रहू। हाँ ललका भौजी, देखत ही हम, हमार एक रोटी तूरब हियाँ मोहाली आए। नैहर जौन मनई का जियल खाना, मनन तो जानत रहन ससुरारे जियल खाना होत है, लेकिन नैहरो जियल खाना होइ गवा बा ललका भौजी। हमार एक पल हियाँ रुके के मन नाय कहत है, इहे मन कहत है अब्बे चली जाई, लेकिन हम चली जाब, रहब ना। हम जान लेहन अपने अम्मा के, हमार अम्मा जब से पतोह पाई गई, तब से हमका भुलाई गई एकदम से। जानू ललका भौजी। अरे अम्मा, काहे का बिट्टी के अस बोलती है? बिट्टी तो अपने घर के, अपने अंगन के तुलसी यही तुलसी, अस ना बोले के चाही अम्मा। जइ दिन यहाँ जानती है बहिन बिटिया, तइ दिन जान ले अंगन में उजियारे उजियार रहत है। आ जौने दिन चल जाए बिट्टी ना, वही दिन सोन सोन होइ जाए अपन घरे। जानू अम्मा। हाँ, लेकिन दुलहिन तू तो सोचती नहीं है, लेकिन तोहार नंदिया ना तोहका सोचती है। तोहार नंदिया तोहका देख के जलत है, यही से ओका हम दूर कइ देवैया ही तुहसे। जानी दुलहिन, उ जाए अपने ससुरे में नीक लागे, नैहरे में बिटिया ना शोभा देती। ससुरे में रहिए, 2 दिन की ताई अइहैं ससुरे से, वही शोभा देइहैं। अब ये जाए, अब इनका पठाउब तो 2 साल ना लाउब। जानी बिटी, हाँ, जानी दुलहिन।